तोका पहले बतावत रहे, का कहत, जाके पूछ लिए, का कहत कि नाहीं पूछ के, हाँ? आखिर पूछे होता तो आज न गए होत। दादा, तू हमें पकड़ा जिन मौका, आज मारा होई, तू पकड़ा जिन। ना, कैसे न पकड़ब? चल, पकड़ा, कैसे न पकड़ब? नहीं, नहीं, नहीं। No, no, no entry, no, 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 no. अरे, दादाजी, पालागी। खसी होइ गया बचई, खसी होइ गया। जहाँ रहा, जहाँ रहा, जियत खात रहा, मरत रहा। अरे दादा, ई कौन आशीर्वाद देते हैं तू? खसी होइ गया, जहाँ रहा, जियत खात रहा, मरत रहा, ई कौनो आशीर्वाद है? तो कहले तोहार आदत गई नहीं आई बे। ई आदत छोड़ दा, अपन बताई दे। एसी बड़ा आशीर्वाद हमरे लगे बटपाइन की है। एसी छोटो को ना तोहरे लगे आशीर्वाद। नाइन बचई। और मौज में बाटे? मजा ही कुल मजा ही है, मौजा ही है। हैं? मौजा ही बाटी। काहे के? हैं? अब जान ल कि 150 साल में 50 साल कम बाटे। बस? हाँ, बहुत मजा बा। ई सोचत ही कि उतना दिन के तो हम होइ जात है, हाँ, तोहरो मजा होइ जात है, तो दुनो जने लगभग बराबर होइ जाई। तू अपने बराबर हमें बैठावे चाहत है। ए, अब लाल बचई, हम इतना मानित तोहका, अगर हमरे बगले न बैठे, तो का हमार तोहार रह गई? हम ना जानत रहे दादा, तू हमें इतना माना तो। हम तोहका बहुत मानित बचई। बस, बस, होई गया, हम जान गए, तू हमें बहुत मानत है। तब हम तोहका अपने नहीं, हम तोहें जान गए, तू हमें बहुत मानत है। और ठीक बा? और ठीक बा बचई, एक तोहका हम सुनित बहुत पढ़े लिखे है। ले, पढ़े लिखे ना, ये लखनऊ पढ़ता है, ये कम पढ़े लिखे है। हाँ, अरे हम बहुत तोहार हल्ला चर्चा सुने ही, पियाजी में पढ़े है। पियाजी में? हाँ। ये तोहका बता, हम पियाजी में पढ़ी थे। अरे, जेहि लगे बैठी तू है चर्चा करत है, सरस पियाजी में पढ़े हैं, सरस पियाजी में पढ़े हैं। हमहू जानत है बहुत पढ़े हैं। दादा, तू गलत सुनवे है, पीजीआई में पढ़े, लखनऊ पीजीआई मेडिकल करी थे। पीजीआई मतलब पियाजी से नहीं छोट स्कूल है कि बड़ा है? बड़ा है यार। अच्छा, अच्छा। का दादा? हाँ। अच्छा, ठीक बा बचई, मान ले है तू पीजीआई में पढ़त है। अरे मनबा काहे के न, जब हम पढ़त है तो माने के परबे करे। एक हम तोसी का कहत हन कि सवाल पूछत ही। पूछे। बताई लेबे तो जान लिहे तू अपने मेहरारू का अकेले ही है। अरे, मैं कोनो कहे वाली बात, हम अपने मेहरारू का अकेला हबे के ही। भाई, जाके समझ बूझ लिहे, बल्कि पूछ लिहे। अरे, मैं पूछे वाली कवन बात, हमरे जब कुल आवत, हर एक सवाल के तोहरे जवाब दे सकी थे। और पहली बात, हम अपने मेहरारू का अकेला ही, हमें पूरा विश्वास बा। अरे, तो हम कहा था, पूछ के बताऊ, तो तू कैसे जानता है कि अकेला ही है? पूछ लिहे होता अरे यार, हमें सब पूछे दादा, पूछे, का पूछे था, पूछे। अच्छा, पूछत ही, ठीक, हाँ, पूछत ही। और ना बताए पे उधर जान लिहे बचई गड़बड़, खूब समझ बूझ लिहे। अरे, हम गड़बड़ हो ना सके, न हमार मेहरारू न हम, तू बतावा, पूछा। नहीं, गड़बड़ तो हो ही सकत बचई। अरे, तू पूछा दादा, अच्छा, काहे घबरात है? ठीक बा, पूछत ही, सुना, सुना फिर। हाँ, चला। बन में गिरा घम से। हाँ। धाएन दुई जने। हाँ। जे धाएन वो नाई पाएन। वो नाई पाएन। नाही, जे धाएन वो नाई पाएन, पाएन दुई जने। हाँ। जे पाएन वो नाई खाएन, हाँ। खाएन एक जने। हाँ। और जे खाएन वो कुछ मजा नाई पाएन, पाएन एक जने। तो बहुत मुश्किल सवाल पूछ ले है दादा। हाँ, बस अब बतावा तो, अब पड़े भूत पहाड़ के नीचे। बहुत। बन में गिरे घम से। हाँ, बन में गिरा घम से। दो जने दौड़े। धाएन दो जने। और दो जने पउबउ के हैं। दो जने, वो जे धाएन वो नाई पाएन। मतलब जे धाएन वो पउबे न के हैं, कैसे दो जने पाए गए? जे धाएन वो नाई पाएन, पाएन दो जने। ये तो बहुत मुश्किल सवाल। और जे पाए वो खाबो नाई के जे पाएन वो नाई खाएन, खाएन एक जने। और जे खाए वो मजा न पाए। पाएन एक जने। इतना मुश्किल सवाल तो हम ना सुने रहे कबहूँ। ए, दादा हो, तोहरे सवाल के जवाब हमरे लगे ना आइबे। हम हारी मान ले, हम जान गए कि हमार मेहरारू दोगली बे। हारी मान गए बचवा। हाँ, अगर हमार मेहरारू दोगली न होत, हम सवाल हारित नहीं का। हाँ बचवा, ये तो बात सही है ना। अब ये जान ले, अब एकर तू जवाब, तू बतावा एकर उत्तर, बतावा त। अब तोहका बताई देई बचई हम। हाँ, बतावा। बिना सुने मानबा ना? ना मानब ना, बतावा तो हारी मान ले। जा सुना, बन में गिरे घम से। हाँ। काव गिरे जानते हैं? काव गिरे? आम गिरे। अच्छा, आम गिरे रहा। हाँ। अरे बाप रे। आम गिरे घम से। हैं? ओकरे बाद में बचई ने, हैं? धाएन दुई जने। हाँ, तो दोनों के धावा रहा? दोनों जने धाएन गोड़वा ही है, दोनों जने दौड़े बाप बेतहार। रे। हैं? हाँ। फिर? अब बचई जब दौड़े दोनों जने गोड़वा, हैं? तो उठाए दोनों हथवा। हाँ, हाँ, सही कहा था, दोनों हाथ उठाए ले। हाँ? हाँ। तो दोनों हाथ जब उठाए ले बचई, तो हाथ तो खाए न। सही कहा था। हाथ उठाए के मुँहे में डाएस। ओहो, हाँ। मुँह खाएस, मुँह खाएस। मजवा के पाएस है? तो मजा पाएस उहै जीभ। हाँ दादा, सही कहा, सही कहा था। तो हार गए। लेकिन ये दादा, ये बताओ, ये कहाँ सवाल तो पढ़े रहा है? भाषा दिन ज्यादा बहुत होई गए, हम तो मेहरारू साथ धोई बैठे। अब यार, जब हमका मारे पड़े तो बतावा हमें। बचई तो कह हो बताई दे। हाँ। एक दिने हम और प्रधानमंत्री। तू हो प्रधानमंत्री? हाँ। हाँ। दोनों जने पैदल ही जात रहे अमेरिका। पैदल जात रहे? हाँ। गाड़ी घोड़ा नाहीं पाया? गाड़ी घोड़ा तब लॉकडाउन रहा, बंद होइ गया रहा। ओहो, सही बात दादा। हाँ, तो दोनों जने जात रहे अमेरिका। हाँ, पहले लॉकडाउन लागत रहे? तब भाई, तब लॉकडाउन में तो गए हैं। अच्छा, फिर? तो हुआँ जब पहुँच गए शहर में। कहाँ? जहाँ मशीनिया बनवावे गए रहे। अमेरिका? अमेरिका। हाँ। जब वहाँ पहुँच गए बचई, तो करे बगल एक शहर मरघटवा हम देखे हैं। मरघटवा शहर? मरघटवा शहर। वहाँ बचैया इतना दुकान लाग रहा है, हाँ। इतना दुकान लाग रहा है, दुकान देखत तो हम दंग होइ गए। दुकान देखत तू दंग रह गए? हम दंग रह गए, हमार होश गायब बचई। हाँ। हाँ, जान लिहा कि जवन जवन चीज वहाँ दिखात रहा है ने कि तोसी बतावत है, एक एक किताब, एक एक सेब, एक एक मुसहिन, या एक एक का कहत संतरा। अरे तो संतरा तिहू दिखात है, संतरा मौसम्बी सेब तिहू दिखात है। तो पगलू, सुना पहले, अबे तो हम बतावत ही, उ संतरा यहाँ न देख पउबे, हाँ। उ सेब। हाँ। पहले सुने जा। हाँ। बचई, एक एक सेब तोहरी बतावत ही, 5-5 किलो के। अरे बाप रे। एक एक अंगूर तोहरी बतावत ही, एत्ता तेत्ता एक खाए ले तो पेट भर जाए, बच जाए, फेंक देवे मूस कहीं। ए, कौन मनई रहे शहरवा में? अरे, वहाँ शहर में बचई, हाँ। तोहरे सुल्तानपुर, इलाहाबाद, जौनपुर, फाफामऊ, आजमगढ़, मछली शहर, सुजानगंज, बदलापुर, महाराजगंज, अमेठी, तोहरे का कहत हन कि शाहगंज, हाँ, राजा बाजार, इतनी दूर के जितना मुर्दा रहेन, जितना मरा रहेन, बचई सुने जा, जितना मरा रहेन, सब वहीं एक से एक दुकान खोल के, तो वहीं बचई सब भौरी चोखा खाई के नी, हाँ। मैं गुलछर्रा उड़ावत हन। तो वही में हमहू बचई टहरत, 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 टहरत एक दुकान पे देखे पहुँचे। कल्ले से बगलिए से एक किताब यही हम चुराए ले। अच्छा, अच्छा। तब का? इतना चोखा है तू। किताब यही चुराए ले हम। हाँ। चुराए कल्ले से नहीं ले बगल होइए। अब कहाँ ही पढ़े रहा, मौका पूछे थे, ओका ना बताया। अरे, वही मरघटवा में पढ़े रहे, वही कितबिये जवन पाए रहे, वही कितबिये में कुल लिखा रहा। ओहो, यही बात। लेकिन दादा, तोहरे चलते आज हमें पता चल कि हमार मेहरारू दोगली है। आज हम जाते ओका बहुत मारब, बहुत मारब, जान लब, घरे से ओका बाहरे निकाल दे, बता देते हैं। नाहीं, चुप रहा। तोका पहले बतावत रहे, का कहा था, जाके पूछ लिए, का कहा था, ना पूछ के, हाँ? आखिर पूछे होता था, अब आज गए होत। दादा, तू हमें पकड़ा जिन, मौका आज मारब, हमें तू पकड़ा जिन। ना, कैसे ना पकड़ा? चुप रहा, पकड़ा, कैसे ना पकड़ा? नहीं, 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 तो हम पकड़ा, जाए कैसे दे? छोड़ा, नहीं। छोड़ा, छोड़ा, छोड़ा। एक बात सुन ली है। का? अगर तू ना मानबा ना, हाँ। तो हम खुदे खंजर मार के मर जाब। हम अपने लगे ना, के लगे बैठ ना। अच्छा, ना मारब ओका, लेकिन अब चैन सोई न पाउब दादा, बताई देते ही हम। आज सोई लिए भी आज दिन।